जल्दी से खाए लियो। ई का लाए है रे छोटकी? खाना लइके आए है दीदी, लियो खाए लियो। भले एक्के घरा मा हमरे दुनो जनी देवरान जेठान बनी है, लेकिन हइन तो छोटकी बहिनी है ना। बहिन अपने बहिन के ख्याल नाहीं करी तो के करी? बतिया तो तोहार उचित है, लेकिन ई सही है कि अबहीं घर मा केहू खाए नाहीं है, सबसे पहिले हमहिन खाए लेई? अब्बे केहू देख लेई तो काव कही? तू ना दीदी बहुत डरात हयू, नैहरवा मा रह्यू तब्बो डरात रह्यू, ससुररिया मा आयू तब्बो डरात हयू। काहे एतना डरात हयू? अरे जेकरे भूख लागी ते खाई नाहीं? लियो झटपट खाए लियो, ओकरे बाद बर्तनवा धोयू माजियो। नाहीं रे छोटकी, अइसन कोनो बात नाहीं है। अब्बे अम्मा जो देखिहैं तो का सोचिहैं, अबहीं हम खाबे नाहीं किहन, अब पतोहियन का देखो हमसे अगवे खाए के बैठ गइन। दीदी तू बूढ़ा से डरात हयू, मन तो कहत है बूढ़ा के उठाए के पटक देई। अरे ई का कहत है छोटकी, बूढ़ा तो ठीके हइन दादा, बूढ़ा जैसे सास शायदे केहू का मिली। कोनो गलती बाय तो एमा दुनो नंदियन मा बाय, बूढ़ा का काहे पेरत है बीच मा? बूढ़ा बेचारी ठीके ठाक हइन, नंदिया अपने जौन हइन ना, वही अपने माई के कनवा भरत हइन, तब्बे ना बूढ़ा चिल्लात हइन, नाहीं तो बूढ़ा बेचारी काहे चिल्लाए जइहें केहू का? देखो दीदी, खाली तोहरे जाती हम चुप रही थन, नाहीं तो दुनो नंदियन का अइसन सबक सिखाई ना कि वे लोग याद रखिहैं जिंदगी भर अपने। अरे दीदी, तू जनतियो नाहीं, दुनो नंदिया ना हमरे लोग का देख के जरत हइन कि दुनो बहिनिया भले एक्के घर मा बियाह शादी कइके आए हइन, लेकिन मेल व्यवहार ना तो जैसे नैहरवा मा रहा वैसने रखे बाटिन। बतिया तो तू एकदम सही कहत है छोटकी, लेकिन वे लोग ई काहे भुलाए जात हइन कि भले हमरे दुनो जनी देवरान जेठान होई, लेकिन होई तो सग्गी बहिनिये। उहे बतिया तो हमहू कहत है दीदी कि वे दुनो जनी बहिनियन मा तो पटते नाहीं, तो वे लोग सोचत हइन कि जब हमरे लोग मा नाहीं पटत बाय, तो वे लोग के कैसे पटत बाय? पटी कहाँ से? एक जनी तो ससुरोतिन होई गइन और एक जनी कुंवारी रह गइन। जानत है दीदी, वे लोग सोचत हइन ना कि कैसे दुनो बहिन मा हमरे लोग अगिया लगाए देई कि वे लोग झगड़ा करे, हमरे लोग मजा लेई, लेकिन हमरे लोग वैसने करित नाहीं, हमरे लोग समझ बूझ के रही थन आपस मा। देखो दीदी, भगवान न करे कि कब्बो ऐसन दिन आवे कि हमरे लोग आपस मा लड़ाई झगड़ा करी। एक बात बताई छोटकी, अगर हमरे दुनो बहिन सही रहबे ना, तो केहू केतनो लड़ावे के कोशिश करे, हमरे लोग लड़बे नाहीं करब। दुनो नंदिया मिलके नकिया रगड़ डलिहें, तब्बो कुछ होए वाला नाहीं है। और एक बात बताई छोटकी, जब तोहर बियाहवा नाहीं भय रहा, तू नाहीं आए रह्यू ना, तो यह दुनो बहिनिया हमें केतना दबाए के रखे रहत रहिन। तू तो जनबे करत है कि हम सीधी सादी हैं, ज्यादा केहू से जबान नाहीं लड़ाइत, और यह मौका के फायदा उठाए के हमें दबाए के राखे रहे। हम बहुत डराए डराए रहत रहेन छोटकी। तो हमहू अपने मना मा ठान के बैठी रहेन कि अपने देवरवा के बियाहवा कराइब ना तो अपने छोटकी बहिनिया से कराइब। हम नाहीं बोल सकी थन केहू का, काहे कि हम सीधी हैं, लेकिन हमार बहिनिया आए तो ऊ तो बोली। तू तनिको चिंता ना किहू दीदी, हम आए गएन। अब तुहका केहू कुछु कहे ना तो ओका हम देखिन लियब। तू जाए के भीतरा खनवा खाए लियो और हटो, हम बर्तनवा धोए माज लियत हन। खनवा लई जाए के अपने बेटवा के संगरी खाए लियत हन। बेचारा ओहो तो भूखान होई, ओहो खाए लियई, हमहू खाए लियब। केतनी अच्छी हइन हमार दीदी। हम तो भगवान से यह कही थन कि जैसे हमरे दुनो जनी बहिन बहिन मा मेल व्यवहार अबहीं तक बाय, वैसे हरदम बना रहे, केहू के नजर न लागे। बस खाली आपन आपन देखो तोहरे सब जनी, आपन मेल व्यवहार बनाए रखो। सास ससुर और ननद से तो जैसे कोनो मतलबे नाहीं है। तोहार ससुर कब से चिल्लात हइन खनवा खातिर, खनवा दिहु अपने ससुर का? अपने बहिन का तो पहिले परोस के निकाल के दे दिहु खाए के ताई। तनिको ख्याल किहु कि अबहीं तक सास ससुर नाहीं खाए हइन? का नेवते आए है कि जेकर मन कहे ते पहिले निकाल के खाए लिए? यही से अपने माई का कहे रहन कि एक्के घर के दुइ बिटिया का नाहीं लावे का चाही। घर के सत्यानाश कइके धइ दी हैं। और यह देखत हई, दुनो बहिन मिलके घर के सत्यानाश करत हयू। तोहरे कहे से कुछ नाहीं होई दीदी, जेकर जहाँ बियाहवा लिखा रहत है उहे होत है। उहे देखत है कि घर के सारा काम छोड़ के दुनो बहिन के हियाँ मीटिंग चलत बाय। जाए के हमरे लिए जल्दी से गरमा गरम रोटिया बनाओ। अब्बे बनौते हैं इनके लिए रोटिया। जात हैं, अइसन रोटिया बनाइब ना, या तो बहिबे करिहें या तो खइबे करिहें। लाजो नाहीं लगते, 6 महीना से नैहरवा मा खूंटा गाड़ के बैठी हैं और इन्हें कुल चीजिया वही दरे पे चाही, तब ये खुश रहिहें। कमवा जोने इन्हें ना करे के पड़े कुछ, बस फरमाइश कइके चली गईन। हमार दीदी सीधी है, यही नाते उनसे कहि के सब निकर जात हैं, हमसे कहि के ना निकल पइहैं। हमसे जो कहि के निकलिहैं ना तो पकड़ के झोंटवा वहीं पटक दियब, सीधी होइ जइहैं। या तो नैहरवा में रहिहैं या तो हमेशा हमेशा के लिए नैहरवा छोड़ के ससुररिया में भगिहैं। ए बिटिया, बिटिया रे, देखो बिटिया, बजरिया से समोसा लइके आए हैं, तोहार लड़िकवा रोत रहा ना, तो जाओ तुहू लइ लियो, अपने लड़िकवा के दइ दियो, और एमा से दुइ ठो हमरे पतोहियन का दइ दियो। काहे, वे सब दाल भात नाहीं खाए सकतीन? अरे बिटिया, सब केहू मिल बांट के खाए का चाही, अकेले नाहीं खाए का चाही। तो एक काम करो माई, तू अपने दुनो पतोहियन का बहुत मोहात है ना, तो लइ जाए के समोसा अपने दुनो पतोहियन का दइ दियो, हमार बेटवा नाहीं खाई। बस इहे तोहरे मा कमी बाय, समोसवा का लइके लड़ाई झगड़ा चालू कइ दिहू ना। देखो माई, तू ई घर के मलकिन हो, एकर ई मतलब नाहीं कि तू खाली दूनो पतोहियन के पीछे कुल लुटाए देबू। एक तो तू ई सबसे बड़ी गलती कइ दिहू कि एक्के घर के दुइ ठो बिटिया लइके आयु, अपने घर के पतुआ बनाए दिहू। जब तक बड़की रही, तब तक तुमका टाइम से खाना पीना मिलत रहा, तोहार गोड़ हाथ दबाए दियत रही। जब से छोटकी बहिनिया ओकर आइ गए है, टाइम से खाना पीना तुमका मिलत बा? तो का करी बिटिया, अपने बेटउआ के बियहवा न कराइत, वैसे कुंवारे रहे दीत? अरे तो कहूँ अंते दूसरे के घरे भैया के बियहवा कइ दिहे होतिउ, का यही के बहिनिया के संघरिया बियहवा कराइब जरूरी रहा का? का मिला दहेजवा में एक्के घर के दूसर बिटिया लाए के, जबकि कहूँ और भैया के बियहवा कराए होतिउ ना, तो खूब दहेजवा मिलते। का हम दहेजवा के मारे बियहवा कराएन है? काहे एक्के घर में दुई बहिन नाहीं बियाह कइ के आए सकतीन? तोहर मौसियो तो हमार देवरान हईन, अब नाहीं उनसे हमसे पटते तो ओकर बात अलग है, और ई दूनो में अगर पटत बाय तो तुमका देख के काहे खराब लागत बाय? काहे नाहीं खराब लागी? बाबू कब्बे से खाना मांगत हैं। अरे वह दूनो जनी के काने तक अवजिया जाई तब तो मिली, वह दूनो जनी का मीटिंग करे से फुर्सत मिली तब तो केहू का देखिहैं। तुहू न बिटिया हरदम अपने भौजाइन के पीछे पड़ी रहत हो हाथ धोई के। अरे 6 महीना से ऊपर होई गए तुहू आए, कुछ दिन और रही के सीधे कायदे से चली जाओ अपने ससुररिया। छोटकी, ए छोटकी, दुलहिन, ए दुलहिन, तनी हियाँ आओ तो। का कहत है अम्मा? ए छोटकी दुलहिन, तोहरे दूनो जनी बहिन बहिन मिलके रहत ही, हमें बहुत अच्छा लागत है, लेकिन तनी कमो पे ध्यान दिया करो, हरदम बहिन बहिन मिलके मीटिंग न किया करो। का रे माई, का यहरियन वहरियन घुमाए के बात करत हयू? सीधे कायदे से कही नहीं देतिउ कि एक जून के खाना बड़की बनाई, एक जून के खाना छोटकी बनाई, और ना दूनो जनी बैठ के एक साथे खाना बनइहैं और ना मीटिंग होई। हमरे बिटिया के ई कहना है दुलहिन कि सबेरे के खनुआ तू बनाए लिया करो और संझवा के खनुआ बड़की बनाए लिया करे, और यह खनुआ हमरे दूनो बहिन मिल बांट के बनाए लिया जाए तो का कोनो खराबी होई जाई? और खनुआ जल्दी बनी जाई और सब केहू खायू लीहैं जल्दी। अरे नाही दुलहिन, कोनो नाही खराबी होई, हम तो चाहबे करी थन कि दूनो जनी मिलजुल के रहो। ई लियो दुलहिन, बजरिया से समोसा लइके आए हन, एमा से तोहरो दूनो बहिन लइ लिहू और सब केहू का दइ दिहू। देखो माई, अगर एमा से एको समोसवा ये लिहिन, तो एका जान लियो, हम कुल समोसवा गोड़वा से धइ के कचर दियब। ना हमार लड़कवे खइहैं, ना इनका हम खाए दियब। रहे दियो अम्मा, हमें समोसवा दिए का, बेकारे मा दीदी गोड़वा से कचर दीहैं। जे लल्लान हुए वह समोसवा खाए। हमरे लोग अपने नैहरवा में बहुत समोसा खाए के बैठी हैं। खाए ले रे सुमनिया, खाए ले, जितना मन कहे तोहार उतना खाए ले समोसवा। ऊ तो हम खाबे करब दीदी, तुहू खाओ। जानत हयू रे सुमनिया, ई कुल समोसवा माई ने अपने छोटकी पतोहिया का दियत रहिन। हमहू माई से कह दिहन, अगर एमा से एको समोसा अपने छोटकी पतोहिया का दिहू, तो कुल समोसवा धई के गोड़वा से कचर दियब। अरे मानी के खिसियाए के अपने कहत है, अम्मा रहे दियो, हम समोसवा नाही खाइब, हम समोसवा अपने नैहरवा में बहुत खाए हई। हमहू का किहन, कुल समोसवा लेके हियाँ चली आयन। देख सुमनिया, एक बात तुमका बताए देइत है, हम तो दुई चार दिन बाद चली जाब अपने ससुररिया, रह जाबू तू। हमार बतिया तनी ख्याल किहे रहियो, देरी से सोए के उठियो, जल्दी नाही उठियो, और ना भौजाइन के कमवा में कोनो हाथ बटुआयु, और ना बड़की भौजाई के लड़कवन का खेलावे जायु। नाही दीदी, हम काहे बड़की भौजाई के लड़कवन का खेलावे जाइब? वो दोनों भौजाई हमरे दीदी का देख के जरिहैं, और हम जाब उनके लड़का खेलावे। एका कहत हइन बहिन, बहिन हुए तो अइसन हुए, वे दूनो जनी का बहिन हुए। सुमनिया रे, एक बात और तुमका हम बताए दियत हन, अगर कुंवारी होतन तो हमहिन कह देतन, हम तो ससुरौतिन होई गेन, हम तो कह नहीं पाइब। यही मारे तुमसे कहत हन कि मोबाइलिया में तनी भौजाइन के भैया से बातचीत कई के ओका पटरियाओ, और पटरिया के बियाहवा कई के तुहू चली जाओ ओकरे घरे, और हुआं जाए के जैसे इन्हने हियां उत्पात मचावत हइन ना, वैसने तुहू जाए के अपने ससुररिया में उत्पात मचायू। तब जाए के ई माई लोग का समझ में आई। कौने भैया के बतिया करत है दीदी? तीसरे नंबरवा के कि चौथे नंबरवा के? चौथा नंबरवा वाला तो हमसे छोट बाय। चौथे नंबरवा के के कहत बाय रे? तीसरके नंबरवा का पटरियाओ, सुरेशवा का, सुरेशवा का फोन कई के पटरियाओ। हमार बियाहवा ना भय होत ना, तो हमहीं जाए के ओका पटरिया लियाई। लेकिन का करी, हमार बियाहवा होई गए है, यही के नाते तुमसे कहत है कि ओका पटरियाओ। दीदी, तू तनिको चिंता ना किहू, आज रतिया से मोबाइलिया में हम ओसे बातचीत करे लागब। और लड़कन लोग का तो जनबे करत हई कि दू ठो बातचीत तो लड़किया लोग कर लियत हई, तो उनके पीछे वे लोग लट्टू हो जात हई। लेकिन हमार भैया वही मेर के हइये नाही बाय, जैसे तोहरे लोग सोचत हयू। के कैसन बाय, ओका तुहे बतावे के जरूरत नाही पड़ी। वैसने तोहार भैया एक ठो लड़की का लइके भाग के मंदिरवा में बियाहवा किहे रहा, जौन आज तोहार भौजाई बनी बाय। आजकल के लड़के ना कोनो भी सुंदर लड़की का देखिहैं, तो ओकरे पीछे पीछे चले लगिहैं। ई नाही सोचिहैं कि हम गलत करत हई कि सही करत हई। तो तोहार भैया कौने खेत के मुरई बाय? हमार बहिनिया सुंदर बाय। अगर एको बार देखी ना कि हमार बहिनिया कितनी सुंदर बाय, तो सीधे मंदिरिया में लई जाए के बियाहवा कई के घर में बैठाई लेई। तब वही लागे हमार बहिनिया हुआं जाए के आपन असली खेल चालू करे, जैसे तोहरे दोनों बहिन हियां आई के आपन असली खेल देखावत हयू। लड़का लोग लोग सुंदर लड़की पसंद करत हईन, कोहड़ा जैसे लड़किन का नाहीं पसंद करतीन, जैसे तोहर बहिनिया चारों ओर से गोल मटोल बाय। अपने बहिनिया का देखे है दीदी, इतनी मोट हईन कि कोनो लड़िका वाले उन्हें पसंदे नाहीं करतीन, तो हमार भैवा कहाँ से पसंद करी? पसंदो करी ना तो हम ओका मना कई देब, काहे कि तोहरे लोग के कुल बतिया हम सुन चुकी हन कि जाए के हुआँ खाली उत्पात मचइबू। आजे अपने भैवा के लगे फोनवा कई के ना सब बतिया बतावत हन हम। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।